छबीलवा, ए राम छबीले, बहिरे निकरि आओ सार, तोहें आज हम मारि डारब, जिंदा छोड़बे न करब, चाहे जवन होइ जाए आज। तोहें मार के हम फांसी चढ़ जाबू, हमें मंजूर है ससुर। यही खातिर सार का नहीं समझावे आयन। 10-10 दफा एक्कै चीज कहन, लेकिन इनका सार का बुद्धि भ्रष्ट भय है। निकर बहिरे सारे, निकर, नहीं अंदरवा चला आयन सार तो बोटिया डारब तोहें, निकर बहिरे। अरे भदरू भैया, तलवार वलवार काहे उठाए यार तू? का होइ गए? कहाँ सबेरे सबेरे यार केकर मुँह दिया कटारन, काहे भैया इतना रिसिया परा हो तू? का रे सारे, तोय बुढ़ाइ गए सारे, तोर अकिल बुद्धि नाय काम करत। कलिया तोका हम सौ सौ दफा समझायन कि जब हमरे मलकिन चप्पल खरीदे अइहैं, तो जवन सबसे हलुकहर चप्पल तोरे दुकानी में होई, तवन दीस वन नाय। रुपया चाहे जवन लागे, हम ओका भोगे तैयार हन, लेकिन तैं सारे काव नहीं दीस है, हैं? बताओ हमें काव दीस है तैं? उ लोढ़ा है चप्पल ससुर नहीं का, जो तोहरे पीठी पर जाए तो अब्बे तू छनमन छनमन करबो ससुर, अब वो नहीं उठा दे दे, तोहरे समझ में नहीं आवत। तोहरे घर में मेहरारू ना है ससुर नहीं का? आज तोहें हम मारी डारब, मार के हम फांसी चढ़ जाबू, हमें मंजूर है, लेकिन उ चप्पल ना बर्दाश्त करब हम, कतई बर्दाश्त करबे न करब। अरे तो बाबू, एमान हमार कवन गलती है भैया? तोहरे मलकिन का जवन चप्पलवा नीक लागी, वह तब नहीं तब ले आए कि हमरे जबरदस्ती के ले आए। चलो तुहें देखाई, हम चप्पलवा निकाल के पहिले नलगट्टे धरे रहन, वह जैसा आई है तैसा वह चप्पलवा वन नहीं दिहन है। समझाइबो बहुत किहन कि यह लइ जाओ, यह सबसे नीक है, टिकाऊ है, मजबूत है, लंबा चली। कुल कुल इल्लिम जतना हमरे आवत रहा, कुलिन वन नहीं समझा डारेन, लेकिन वह मानी नहीं। पूरा दुकनिया हमार उल्टुआए डारिन, जवन सबसे गरू रहा, अपना ही चीन्ह पहचान के लइ गई है भैया। हमार रत्ती भर गलती नाहीं है। कहा गंगा गौरैया उठाए ले भैया, लेकिन जैसा मेहरारू जात अब जवन कहिहैं तौने तो करे परी। हम दुकानदारहा मनई होई भैया। ना, ना, ई बात हम मनही तैयार नाहीं हैं कि सबसे गरुआ चप्पल वही ले हैं, हैं? इतना सारे चाल चली साहब, सारा खेल तोहरे करा हुआ है। यही से हम आज तलवार उठा लिया ना, हथियार उठाए हैं, तोका खाली न जाए, जब तोहें मार डारब और मार के हम जिहल जाब, और कुछ नाहीं जानित। बताओ सारे, कहिया सुकून से जिंदगी चलत रही, चार पाँच ठो बेलना रहा घर में स्टील के, कुल जबरदस्ती लइके गए फेंक आयन। अब यह ससुर का दे दीने चप्पल, हेरहू के ना है, जब ओकर मन कहे तब धई के हुर दिया थे। तू सार जिए लायक है ना, यह धरती पर तुहें जिंदा रहे कौनो अधिकार नाहीं है। तू हमरे घर में आग बोयो है, तुहें मार डारब हम। अरे थम्हौ थोरे, ऐसे कैसे तू केहू के मार डारबो? मने तोहार हुकूमत चलत है हियाँ? काहे जबरदस्ती बौरान हो भदरू? हाँ, आपन मेहरारू संभालता नाहीं, दूसरे के मार डरी है यार। ओकर बेचारे क कवन गलती, जवन मांगिन तवन दीस, उ तो दुकान खोले है। और तू कंट्रोल न कर पाओ तो दूसरे के मार डरबो, तू बड़के मरकहा भय हो, हाँ? मने देखा तो पेलई बाबू, एमान हमार कवन गलती है? जैसे गहकी जवन मंगिहैं तौने तो हम दियब। अब उ इनका आपन घरेलू मामला हुए, हम ई थोड़ा जान के दिहन ना कि यही चप्पलवा से मारा जइहैं, तब मने हमार कौनो एमहन लाभ है? या नहीं मारा जाए से हमार कौनो फायदा नहीं बाबू। जवन हमरे रहा देखायन, जवन उन्हें नीक लाग तवन लइके गई। अब हमरे मन में थोड़ा भी कुल बात रहा थे। ना, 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 कुछ तो एमहन मामला गड़बड़ है। हम्मे लागत है राम छबीले, तू इनसे जवन तोहार पुरान रंजिश है, उहा एक बदला लिए खातिर तू गरुहर चप्पल बेचो है। हाँ, हम जान गए न का, चाहे तू अपने मुँह से कबूलो, चाहे ना कबूलो, लेकिन हम एका सुनेन है कि बेचे के बाद में दुकानी में तोहरे बहुत हो हल्ला भय रहा। तोहरे हियाँ जौन लड़का काम करत है, हमरे मोहल्ला में रहत है, उहै सारा माजरा हमें बताइस है, तू जानबूझ के ई काम किहो है। ठीक है, यह मेर केहू के साथे नाहीं करे के चाही भैया। जैसा केहू घर में के जाने केकर मेहरारू केस है, रिसगर है, मरकही है, कटही है, का है, एका के जाने। तो तू और अमान ऊपर से लेप लगाए दियो। अब जे मारा जाई, तेकरे पितकुआ तो लगबे करी। ई गलत बात है। अरे का बताई चिरौंजी भैया, चप्पल है, चप्पल हमरे पिठिया देखो छपा है तीन चार ठो अबहियों। यक्का ओकर गोड़ बड़ा है, ओकरे बड़ा ही 9 नंबर का चप्पल लागत है। देखो पिठिया पर हमरे कै 9 नंबर छपा है, या नहीं सार का हम बध दिया बाज। यही खरती बदल या जानबूझ के हमरे साथे दुश्मनी अदा कीन है, हमका कुल जान गहन रहा। यही से बस कहत रहन कि त जा बाजार चली जा, मस्किनवा से चप्पल ले आव, लेकिन उ जानबूझ के आए है। अब ये जानबूझ के ई करम कीन है। ना, ना, तब यह काम और तो हो सकत है, कौनो जुगाड़ कई के चप्पलवा उतार के सोवे वोवे, चप्पलवा कई देव गायब। कतल मना बाझव, नाहीं तब जिंदगी चौपट हो जाई भदरू। चप्पलवा कौनो और इल्लिम लगाए के चंपत कराए दो घर ही से। ओकरे बाद दोबारा इनके हियाँ आई हैं, तब आपन कौनो मेर टरका वरका देहैं, लइ जाओ मस्किनवा से बढ़िया हलुकहर फ्लाइट उलाइट के चप्पल खरीद के दइ दिहो। यका खातिर कतल वतल नाहीं कीन जात भइया। जा, ई हथियार धइ दियो और कुछ दूसर राह निकारो। अकिल से काम लेते नाहीं है, बिना मतलब के बवाल खड़ा करत मोहल्ला मा।